का खेलबे? हम तो चिड़िया उड़ खेले, हम चिड़िया उड़। चिड़िया उड़ खेलबे, अउ का खेलबे? चल खेल। चिड़िया उड़ खेले है, अउ का खेले है? का दस पंजा खेलबे? नहीं, चला। चिड़िया उड़। चिड़िया उड़। गदहा उड़। बहुत चतुर समझ। चील उड़। गदहा उड़। आवा। मार खा। अरे। अच्छा, ये खा दे तो मार। आवा, आवा। चिड़िया उड़। गदहा उड़। उड़ाए दे, उड़ाए दे। अरे मार लौटन ना, हम उड़ाए नहीं रहे, झूठ बोलता रहे। उड़ा रहे, मार रहे, झापड़ ना। ना उड़ाए। उड़ा रहे। नहीं उड़ा रहे, मार रहे झापड़। ऐसे पूछ ले, उड़ा रहे। पलटू? उड़ा रहे। मार रहे, पलटू, बोल तो नहीं। नहीं उड़ा रहे ना, आपकी मार। नहीं उड़ा रहे, उड़ा रहे, उड़ा रहे। नहीं उड़ा रहे। उड़ा रहे। उड़ा रहे, उड़ा रहे। तू रोइया खेलबे? रोइया खेलबे? तू उड़े, तू उड़े। रोइया ना रे। तोहका तो वही मारा, अब वही तो हम उल्लू एकदम सीधा कइ दे। गदेलवा दिन भर खेलत रहत, इनके घरा वाले नहीं रोकते थमते का? No, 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 no. Ram ji master. Ram राम भैया। अबहीं का होई, गदेलवन जौन हंसत रहेन, हाँ? अरे मास्टर, हम आवत रहे, गदेलवन जौन आटे चिल्लाहट मचा रहा, वही में ध्यान होइ गया, हम बड़बड़ा गिर पड़े, तो गदेलवा कहन, "एक्सीडेंट हो गया, एक्सीडेंट हो गया", चिल्लाहट मचा देन। ठीक कहत हा भैया, ई गदेलवन आजकल ना पढ़े जाते नहीं हैं। एन कल पढ़े जइहें जब ना, इनका हम जान ले शासन करब। भैया, तू अपन टेंशन जिन ला, तू जात हा जा, एन जितना मजा लेहे हैं ना, काल इनके ऊपर गोदा गिराए के हम इनसे, एनहन पढ़े नहीं जाते, नहीं बिना आज हम भैया हो गाँव में घूमे आए ही। हाँ, तू टेंशन जिन ला, जा। तो मास्टर जी, हम चलत ही। हाँ, तू चला, टेंशन जिन ले, जा, जा। ठीक है। बतावा ले, एन खेलत कूदत ऐसा हैं, पढ़े लिखे के नहीं, बेइज्जती होत है मास्टर के, कि मास्टर ससुर पढ़उबे नहीं करते हैं। अरे मास्टर का इनका सारेन का घोर के पियई हैं, हाँ? एन सारेन आई जइहें स्कूले में तो गुलछर्रा उड़इहें, खेलिहें कूदिहें। और बतावा, हियाँ सारेन खेलत हैं और घरे में बहाना मारे हैं, चलत ही वहीं ऐसे देखी थे इनका, देख के तब जाब। लेकिन बोलब ना, स्कूले में ही तो इनका आज हम गांड लाल कई देबे। बतावा ले रामू मर्जी, देखा, सारेन का खेले में जुटा। चुपके चुपके चला जाई। यहाँ नहीं है तो इनका जौन यहाँ कलुटऊ के ना, इनका गांड लाल करब हम। कहो यार, आज हगैया पदैया हरे नहीं आए। अरे नोहन सारेन तो दिन भर खेलत रहत ही, कबो पढ़े ओढ़े ना आए। उतन चला अपन दुई चली ना, मास्टर जी बहुत मारी। ई सार कहाँ भाग गया? चली, चपरसिया लागत है आज साफ कई के जल्दी चला गवा। अब गदेलवन बतावा ले, आज मिले फलाने हमका, और हमार देखइ में नहीं न गए। इन्हन बतइहैं, गुरुजी, हमरे नानी किहाँ आज प्रीत भोज है, गुरुजी, हमरे हुआँ आज नौता परा है। बतावा ले, हमका अंधरी पढ़ाए पढ़ाए सब जने गुल होइ जात। और आज जब हम गए देखे, सब जने बटुर के खेलत रहेन, हाँ, और ओका बेचारे के गिर गया तो ओकर मजा उड़ावत हैं। बतावा ले, ये सभ्यता या? कल के आदमी हमका कहिहैं कि मास्टर जी इहे सिखावत है स्कूले में अपने यहाँ। आज आवे दे सारेन के, इनका हम बताई थे। गुरुजी नमस्ते। नमस्ते भैया नमस्ते। कहो कल्लू, काल खूब खेलत रहा ना? आज तोहे हम वही बताई थे, तोका जौन रोदा मारब ना कि ऐसे करिहाँ पकड़ के कहबे, "आय मोय नानी।" हैं, तू हमका सिखावत है? अबे अगले दाईं गए रहे, का कहे कि नौता है गुरुजी हमरे मौसी किहाँ। चलो ठीक है, बैठत जा। बतावा ले, अबे एको मिला और नहीं आएन, नहीं कल्लू और नहीं आएन, दुइ जने। गुरुजी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। कहो, खूब खेले कूदे में मगन रहा। हाँ, रोज पढ़े नहीं होते? चला बैठा, बैठा, बैठ जा। वही तोहार खबर ली थे हम तनिक देरी में। बहुत मौज उड़ाए के आया, खूब पूड़ी खाए। नमस्ते भैया, नमस्ते। अरे यार, और हो गिरधारी, बैठा, बैठा, बैठ जा, बैठ जा, आवा भैया, आवा, बैठा, बैठा, बैठ जा बेटी, बैठ जा। तो बच्चों, चलो ध्यान दीजिए और सब लोग का पहले ले लेता हूँ हाजिरी, हाँ? ठीक है? Yes sir. ठीक है। Roll number 1। जी गुरुजी, आए, लेकिन भूख बहुत तेज लागी है। भूख लागी है, ठीक है। 10 दिन से खूब पूड़ी चापे है तू, भूख तो लगबे करे। Roll number 2। Yes sir, आए यही, लेकिन आज मारा जिन हमका, आज हमारा बर्थडे है। जी गुरुजी। का मोटू, आज तू आया है? जी। चल, अरे, ठीक है। बहुत जोर झाड़े लागा है। अरे, तोरे झाड़े तो लागे रहे। लागत है तू खेते में हग के नहीं होते का? यस सर, आए हैं। अरे यार, आए हैं का बाटे? जब हम रोल नंबर वो बोलत तब तो बोलबे, पहिले न तू कूद परत हा, हुआँ अखाड़ा नहीं कूदे जाता। Roll number 5। आए हा हो, खाए नहीं हा का? अरे तेज से बोला। आए हा, बराती आए बाटे का भैया? अरे का तोहका इतना दिन से पढ़ाई थे, गुरुजी कहवा जात है? जी गुरुजी आए यही। Roll number 6। Yes sir. आई या बिटिया? आए यही। ठीक बा। Roll number 7। Yes sir. चला ठीक है बिट्टी, आज तोका सबका गदेलो हम पढ़ाउब क से कबूतर, ठीक है जी? क से कबूतर। तू सब गदेलो हमका बहुत तंग कर देत है, जान ले हा। और हम पढ़ाए जाब गदेलो, बोलत जाया, ठीक है जी? ई आटे क से कबूतर। क से कबूतर। ख से खरगोश। ख से खरगोश। ग से गमला। ग से गमला। घ से घड़ी। घ से घड़ी। अंगा माने कुछ नहीं। अंगा माने कुछ नहीं। बहुत समझदार गदेला है हमार। कहो करियऊ, तू खूब टरकावत रहत है। आज आवा तनी के पढ़ के सुनावा तो हम तोका जानी। आवा, आवा, आवा भैया, चला खड़ा होइ जा तो। ओमन मुँह कइले भैया। हाँ, चला पढ़ावा तो। क से कबूतर। क से कबूतर। ख से खरगोश। ख से खरगोश। ग से गदहा। ग से गदहा। गदहा माने कुछ नहीं। का हो, तू लोद्धर चिरई खान तू यह पढ़त हा? ग से गदहा माने कुछु नहीं। अंगा का हुआँ ग रहा, तेलियानी में पूड़ी खाए तो हुआँ कराही में डालि आया तू। अंगा माने कुछु नहीं होत। हाथ रोपत तो का हम बताई। अरे मत मार। ए भाई, का वाले ना बड़ा बड़ा होई जात है, मास्टर का नाम बदनाम है। उठ मोटको आओ, मोट होई जात है, पढ़े लिखे का नहीं आवत। चला वो कहती खड़ा हो, अमल मुकई के पढ़ाओ। क से कबूतर। क से कबूतर। ख से खरगोश। ख से खरगोश। घ से घड़ी। घ से घड़ी। अंगा माने कुछ नहीं। अंगा माने कुछ नहीं। अरे बकलोलऊ, तू इहे पढ़ाई पढ़बे, यही सहूरे तै आगे चल के रेलवे में भर्ती होबे रे। हाँ? अरे समझ में नहीं आवत। हाथ रोप, चल। जा भाई, चल भाई। चला हो अंश भाई, आवा तो तू आवा, पढ़ावा, देखी तो काम। अरे, अउते नहीं, आवा पहले। आई मारब ना, तोहका सोहराउब। हाँ। क से कबूतर। क से कबूतर। ख से खरगोश। ख से खरगोश। ग से गमला। ग से गमला। व से हमला। व से हमला। अरे! घ से घड़ी। का बाटे ई रे? सर जी, क से कबूतर। बुआ से हमला का बाटे ई? सर जी, क से कबूतर। अरे, का से कबूतर कहा है, ओकरे बाद ससुर तू कहा था, गा से गमला, बुआ पे हमला, ई का बाटे? कौन पढ़ाई है? इतना हम बुढ़ाई गए पढ़ावत पढ़ावत, आज तलक ते ई पढ़ाई कौनो किताबी में नहीं लिखी बा। तै कहाँ पढ़त हा? रमुआ के बर्जी सब गदहा हैं, खाली वही पूड़ी खाए के कह दे, सब लाइन लगाए के चल परी हैं। का वाले? चला ठीक है, ये आइंदा बदतमीजी वाला बात ना करा, नहीं तो जान ल्या इतना मारब ना कि जान ल्या ता पिठासा लाल कइ देबै। ठीक है? हाँ, चला बैठा। सर जी, सोहराया नहीं। सोहराए देत है बेटवा, जा बैठा, बैठ जा। क से कबूतर। क से कबूतर। ख से खरगोश। ख से खरगोश। बुआ बेहोश। बुआ बेहोश। ग से सारे। ग से हमला। बुआ पे हमला। बुआ पे हमला। सारे, दांत न पड़बे, इतना ये चाप देब डंडा वहीं तोरे हम। इतना दिन से पढ़ावत है तू, हमारे नाम रोशन करत हा कि हमार नाम लिखवावत हा तू? हाँ? हाथ रो। तो? अरे, हैं? हट। बदतमीज। बतावा ले, पढ़े के तो कही तो सबके नानी माई दादी याद आवे लागत हिया। तनिक एन्हन से एक परीक्षा ले ली, देखी एन्हन का बोलत ही आखिर। एन्हन से आज गाना गवाई, देखी यही बहाने एन्हन का अजमाऊ लेब। देखी तो केतना गावत ही एन्हन सारेन, जौन गदहा है तो होई जात हाँ सारेन कि एक पैसा के पढ़े नहीं आवत। हैं? का वाले? गदेलो? Yes sir. Yes sir. चला, तोहा सबके एक इम्तिहान होई जाए। जी, केथा का है? अरे, केथा क नहीं, का कौनो पेपर होता है? इम्तिहान ओस लेत है, तू सब जौन ई उल्टा सीधा पढ़त हा, वही के इम्तिहान है। ठीक है, चला एक ही गाना सुनाओ तो खड़ा होइ जा। चला, हाँ, तुहिन खड़ा हो, गाना सुनाओ। अरे तू तो का हुआ छक्का है ससुर, हैं? हाँ, जा तू बैठ जा, बैठा। चला, अंश, तू खड़ा हुआ तो। अच्छा जी, हमका गाना वाना ना, पहले इनका खड़ा करा दे। अच्छा, चल, चल, हमार फेवरेट। लोग ना आया बा। अरे, फेवरेट खड़ा हो। इनका खड़ा करावा। अरे, ससुर भाई, उठ जा अब ना, इतना मार दे, उठ, उठ, खड़ा हो जल्दी से ना। बाद में खड़ा करा, तब तक का याद कर ली। हाँ, ठीक है, याद कर ले बेटा। चला, गाओ। गुरुजी। गौब्या? तोहका कुछ नहीं याद रहत? नहीं गुरु। पढ़त है तबहू तोहका नहीं याद रहत, गावे कहत ही तबहू नहीं याद रहत। पूड़ी खा जानत है? हाँ गुरु। हाँ, एकरे बिना तो शेरे यहाँ। बैठा। बैगन। चला मोटू, तू खड़ा हो। हाँ, गाना गाओ ना, पोएम सुना दे एक आध ठी, बढ़िया आवत हो। हाँ, सुना, गाना सुना भाई। कौन वजह से जाता इंसान से, मार दे जान से, करिए पर ढंग से। अरे यार, ये तो 2025 वाला गाना सुना दे हा। अबे यहाँ ये जमाने में 1990 में और वो जमाने का गाना सुना, तो बैठ जा बेटवा, तू बहुत तरक्की करबे आगे चल के। चला, तू खड़ा हो। हाँ, खड़ा हुआ यार, सुनावा, शर्मा ना करा करा यार, बेटी का। गाना सुनाई? कौनो भी सुना दे भैया। चेहरे पे हल्की दाढ़ी, आई बदमाश की गाड़ी। शाबाश शेर, बैठ जा, कौनो बात नहीं है। ए निरहुआ, तै खड़ा हो तो तेज से गाए। हाँ, हमरे लगे ता ये आवाज आवे क्या है? ठीक है, चल गाओ तो। अरे गौवा का हमका कौनो दादागिरी देखावा खड़ा है? अबहीं लागल गड़िया छाँट देब बही तो आए हम ससुर। अउबे नहीं करत। तोरे डर का छुआई नहीं जात इनको। हैं? नहीं। तोहका तो वही हम रोकवाए के छुट्टिया के बदवा वही तोहका हम मारब। बैठ, बैठ जा, भाग जा, अगर तोहका हम बताई सकू। बिट्टी तै खड़ी हो तो। गाओ, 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 कौनो बढ़िया गाना गाओ। पतली कमरिया बोले आय हाय हाय, तिरछी नजरिया बोले आय हाय हाय। बस गुरुजी इतने याद है। बस ठीक है, गावत कम यहाँ हंसत ज्यादा, दतवा ज्यादा निकरत है। तू गाओ बिट्टी। पतली कमरिया बोले। अरे पतली कमरिया कितनी होई गया है, चला बैठ जा। नहीं आता। ये बस, ये सब गाना तू सब पढ़ा लिखा भैया। अरे, ये सब गाना गाए काम ना चले, पढ़ते नहीं, ठीक है? और सब जने पढ़ा लिखा मन से और कुछ तरक्की करा, ठीक? ठीक है गुरु। हाँ। अरे खाए पिए नहीं रहता का? तेज से बोला करा। ठीक है गुरुजी। हाँ, वही बोला, वही लागत है देश के जवान है तू सब। ठीक है, इसने बोला जात है भैया रे, ठीक है। अब जा, जा, छुट्टी है भैया, 2 दिन के तोका सबका छुट्टी देत है, त्योहार परे वाला है दीपावली। ठीक है गुरुजी। हाँ, जा, जा। जा, जा। नमस्ते, नमस्ते, नमस्ते। चला, छुट्टी तो होई गए, सब गदेला चला गए। और चली हमहू घरे, गदेलन के छुट्टी होई गए, अब हमार पढ़ाई चालू होए। वही मलकिनिया जान ले हमरे जौन नाटक करत ही, रोज रोज के किचाहिन से तो दिमाग खराब है। लावा स्कूलवा उस्कूलवा सब कपिया उपिया सब धई देवे समझियाए के, और गदेलवे कमरा में एका लई जाई धई आई सब। चली, आवत आवत, चली, दिन बैठा चला जाता है, बहुत लेट होई गो। रामुआ के मर्जी, बड़ा ये गाँव में गदेला होई गा, इतनी जनसंख्या। हाँ हो मालकिन, ला तनी पानी लावा, बहुत गरमाता है। रहुआ की मर्जी, इतना गर्मी है कि दिमाग खराब है। ली जी, पनिया पी ली। तू तो दिन भर लड़कियन का पढ़ावे में बिजी रहत है, खेती के काम बूत कैसे होई? अरे जानत यह लोटन के मम्मी, इतना गदेलवन परेशान कइ देत ही। गदेलवन के साथे साथे तो हमार खुदे दिमगवा खराब होइ जात। खेतवा बरिया का करी पढ़ा, पहिले न हम छुट्टी दे दी उनका, लेकिन उन्हन दिन भर काँव काँव, काँव काँव कइके मारत के हमार दिमगवा चाट ही डावत ही एकदम। आजकल के ई जुग जमाना, ई गदेला इतना ऊ होइ गया है कि पढ़े के तैयारे ना है, गाना गावे के कहि द्या। तेन्हन कान कौने जमाना के गाना गावत, का जनी कहाँ से ई ज्ञान इनके अंदर प्रगट होइ जात। ले हमार इहे कपिया उपिया रखियावा। और भियान 2 दिन के छुट्टी आहे, स्कूल में छुट्टी देहे ही। और जाबे हम देख आऊ, सब खेत बारी जौन काम है, सब हम कइ देबे, तू टेंशन जिन ला। जा रख आवे का, और खाना पीना देखा, दहन पानी देखा अपन, जा रख दे। रामवा के मर्जी, चली हमहू तनी के पाही में घूम आई।